साली साथ नहीं देती यार, फेंक। नदीगाड़ू में गुंडा में घेरा घेरा ले गए। अरे भैया। हमें लागत है ना, बहलाए फुसलाए गए हमें, अपना चला गए। हम जानते हैं ना, हमें न ले आए जाएंगे। खाली ऐसे तैयार करवा दिए हैं बस। रेडी है? चला, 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 जल्दी चला, बहुत देर होती है, का करे लगे इतना देर? अरे काम रहा, नेटे ना चल प्रधान पगली, आवा चली। चला जल्दी से आवा। आवा, आवा चली। और ना तो बहानाबाजी करा है। बहानाबाजी नहीं, आवा चली। बहुत नेता ना चल रहा है। का भो? गाड़ी पंचर हो गई का? नहीं, रुका, एक फोन आवता है। हेलो, हाँ भैया, अच्छा नेटा चले लाग? चला ठीक है, आवत ही। तंग जल्दी कह दिया भाई। ठीक, ठीक, ठीक है, आवत। तंग उतरा, आवत है 2 मिनट में। का उतरी? तंग को नहीं, पोर्ट, सुनो, पोर्ट करे वाले के फोन आ गया है। नेटा भाई चले लाग, कहना हो 2 मिनट लागी, कह देते हैं। कितना सिम तू पोर्ट करत है? कहाँ तो बहनवा भाई है पोर्ट, नेटे ना चलत रहा ने। तू ये नौटंकी जौन दिखावत है ना, हमें रास्ते में जब तोका नौटंकी दिखावत रहा तो काहे में घर से लेके आया है तू? अरे का जानत रहे का फोन आ जाई? मौत हो फोन बरे बरे, यहाँ कब आ जाई कोनो पता। तोहर मौत हो गई होत ना तब भी बढ़िया रहत। हम रड़ुआ जी लेत राड़ रही, लेकिन तोहे हमें जिंदगी में ना चाहिए, समझा? अरे भवानी गुस्सा ना, आवत है 2 मिनट में, सिर्फ 2 मिनट लागी। तू ये कह के जात है, 4 घंटा लगाई देत है। ठीक है, अब की जात है, पता नहीं लौट के उबा कि नहीं। हाँ, लौट के आओ, आवत है, बहुत जल्दी आओ। नदीगाड़ू हमेशा कहीं 2 मिनट में आवे, 2 मिनट में आवे, पता नहीं कौन सी पोर्ट करत, हमें समझे नहीं आवता। हे भगवान, नदीगाड़ू हमें घमो में खड़ा कइ चला गई, नहीं कहन कि चलो तो कहीं कहूँ छाहरे में खड़ा कइ देई। जाते ही छाहरे ही खड़ी हुई थी। ठीक, ठीक। चलो, पिलाओ बे। ये यार गंगा भाई, लास्ट बोतल थी, अभी साली खाली। ए, बोला था और लेके आने का तो। साली साथ नहीं देती यार, फेंको इसको। हटा दे। चलो। मजा नहीं है। देख, देख पहले क्या दिख रहा है, देख। हाँ यार, अरे यार, आइटम है, आइटम। क्या चीज है यार? आइटम बम है पूरा। बम। चलो, चलो, चलो। और? कब हो? का हाल बा? के है? अरे, कैसे का छुअता? का करती कोनो पराई औरत कैसे का छुअता? अरे नदीगाड़ू अकेले खड़ी तो कर का मतलब है, मेहरारू छेड़बे तू? अरे, तो गुस्सा जी नहीं यार। अरे, देखा हो, अरे, छाती पे चढ़ी जाती हैं, ये देखा, पाँच जने ही अब भाई, मुँह चढ़ के तोहरे लातो सुलार देब, जान ले, हाँ। ई कौन बात है, गंगा भैया, तै देखा यार। ए, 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 अरे? तनी सहूर से बोला। हाँ? देख, ये भाई, भूत से पाँच जने, पाँच जने। और देखा, सुनसान एरिया है, न मनई, न मनई जात। पाँच जने हैं, हाँ। तो सके मदद सिखाई हम पाँच जने के? वो ये ए, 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 तई औकात में रहा, तई औकात में रहा। हाँ। के सब बात छोड़ा, एक तई नीचे करा, नीचे, नीचे हुआ, नीचे करा। सिखाई तो सब जने के रुक। पाँच जने हाथ का करबा, बोला। अरे, का करबा? कहाँ चढ़ी आवत का करबा, मरबा? मार। मरबा मेहरारू के? ना। कपड़ा उतारबा? नहीं। उतारा, साड़ी उतारबा? नहीं भैया, का करबा, बोला? मारब ना। का करबा? बस उहे करब। तोर घर माई बहिन नहीं है? कौनो भी मेहरारू अकेल खड़ी रहे सड़क पर, कुछ छेड़बा? अरे यार। अपन शकल के जैसे कुकुरे के शकल लागत क्या है? अरे कुकुरे। आईना कब, आईना में कौन शकल अपन देखे यहाँ? कुकुरे समझ चला कुछ कुत्ता नहीं तो। हम तो अगर आईना में नहीं, चप्पल में शकल देखी। ओए, ये कुत्ता है भैया। बाह, बाह, बाह। ले, कुत्ता है। एक जने हाथ लगा दिया है ना, कसम से चप्पल उतार के मुँह उतार से जन पीट डाला पूरा। अरे जान ले ले, फिर अब बात ईगो पे आ गया, अब हो ही जाए, हो जाए। हो ही जाए। देखा है, कर अधिकार, आवा जा। बस इनका आवा। लपेट दे। कई मार बे, कई मार, कई मार, आवा। अरे भैया। बहुत ठंड बात भी है मेहरारू भाई। ए, दे, छेड़बा? हाँ। अरे, छेड़बा? अरे रुकी रहा हो। तेरी बेटी ही नहीं कि तू खुदा गिरी जी, आप तो। अरे भाई, कुत्ता। अरे भाई, अरे मार खा। ई भाई बहुत। भाग, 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 भाग। छेड़ा मेहरारू के, का समझत जात जाता? मेहरारू अकेल यहाँ, अकेल मेहरारू छेड़त जात जाता। अब जा, छेड़ा अपने, अपने माई बहनी के, कुत्ता हरे। आवा। तोहे दोनों नदीगाड़ू को आज हम बताई थी, जौन हमें रास्ता में छोड़ के गा है ना, हमें यहाँ गुंडा से छेड़वावत है ना नदीगाड़ू, आवे दा जौन में, कितना हमारे चोट लगा, हमार करिहाँ टूट के हम गिरे है तो, आवे आज तू, देखे तोहार का हाल करी थी। आज तोहे घर से बेघर ना कर दे ना, हम अपने बाप के बिटिया ना आए। बाप रे बाप, हथवा तो टूट गया, हम दहिजरन के नाती बड़ा मार मारे हम। ईंट है उतार के घर है, गई कहाँ? कौन कैसे? कहाँ गई हरामखोर? ईंट है, तो कह रहे रहो, आवत है 2 मिनट में, पता ना। उमन का करे गई यहाँ? अरे मोरे माई रे। का भा, काहे रोवत यहाँ? आ गया नदीगाड़ू। का भा, काहे रोवत यहाँ? मैं ये तरह तू छोड़ के चला करा। हम तो तोका उहाँ उतार के गए रहे, इहन कैसे पहुँच गया हो? नदीगाड़ू, घाम में छोड़ के गए, तुम छाहे नहीं आई का? वो घाम में झुरात रहे। छाहरो माँ की है, माई, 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 अम्मी चिल्लाती हम छारे मारे, हम जो ना छाए फिर तू चार ठे पता नहीं कौन कुकुर होना आए गिरे ना, मैं छेड़त रहे ना, उन्हन के मारे हम गिरे बड़ी तेज से, मेरे बहुत चोट लग गए, लागत मैं करिहइयाँ टूट गए, मैं डॉक्टर के ले चला। उठाए तो छिदाए के ले चली। नहीं नदीगाड़ू, हम उतना चल लेब, चला। हाँ, चल। देखे नदीगाड़ू, आदि शक्ति के नारी, ऐसा आज के बाद ना कोनो लवंडन, कोनो मरद ना मेहरारू क हाथ ना लगइहैं, हमार अगर वीडियो देख ली तो। तोहे ना कहते नदीगाड़ू, तू तो हमार मनसेधू है। चला, हम जानते हैं मेहरारू के पावर। चला, ज्यादा चोट लग गई है। और नहीं तो का? चला भाई, संझा क तेल गरमा के मालिश करी थी। अरे माई, बैठा, बैठा। बहुत ज्यादा चोट लगी है। लागत है आज 2-4 हजार खर्चा हो जाए ना नदीगाड़ू के चक्कर में। तू ना नदीगाड़ू, सब तोहरे कारण होता। सब हमरे कारण। हाँ। सब हमरे। तोहरे जैसे अगर चार ठे मेहरारू मनसेधू मिल जाई केहू के ना, मेहरारू के समझ लो जिंदगी बर्बाद भई। जब बतावा, हम अकेले चार ठे कैसे मिली हैं? हे नदीगाड़ू, हाँ। अगर केहू अपन मेहरारू, तोही तरह केहू करता, अपन मेहरारू रोड पे केहू छोड़ के चली जाए, तोहे ना समझे के चाही, तू अपन मेहरारू रोड पे छोड़ के चला जाता है। इहो इम्पोर्टेंट बा, इम्पोर्टेंट। अच्छा, इम्पोर्टेंट मेहरारू मतलब चली जाए, मर जाए, निपुर जाए, उ ना इम्पोर्टेंट है? तोहार मोबाइल, तोहार सिम इम्पोर्टेंट है ना? सिम, अरे तो कैसे मर जाई मेहरारू? नदीगाड़ू, मैं गुंडा में घेरा घेरा ले गए, अब मैं ढोकरा दबाई मार डाले। अरे हम जानते हैं हमार मेहरारू खुदे बुलडोजर यार, गुंडा सारे का करी? हाँ, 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 गाड़ू तू कम बाटे ना, हाथी यहाँ करियई। ज्यादा तेज लग गया है। चला तेल गरमाई के संझा के मालिश कर दी थी। ठीक है भैया आर्यन, नमस्कार। हम लोग कटरा गुलाब सिंह से। भैया आर्यन, आपन माई, बहिन, बिटिया, मेहरारू कहूँ अकेले सुनसान जगह पे उतार के केहू के भरोसे या कहीं एकांत स्थान पे बिल्कुल ना उतार के जाया, काहे कि हमरे मेहरारू जैसे सबके मेहरारू बुलडोजर नाई होते और हमरे मेहरारू जैसे और सबके मेहरारुओ नाई बा। प्रधानमंत्री और चीफ मिनिस्टर सब फेल हमें मेहरारू के आगे। हाँ, हाँ, करियई हाथी, सब सुन लेन, चुप रहा। और जानेमन, क्या हाल है? है जी आपका? कौन हो आप? तोहार दीदी। दीदी? हाँ। अरे बीबी बन जाए। हाँ, तोहार छोटकी दीदी है। पहचानत नाहीं है? बीबी बन जाए। तोहार कुसुम दीदी है, जेका ओदे रखिया बान्हे रहे, भुलाई गया था। नशा में पहचान नहीं पावता, हाँ? ये चिन्हाती नहीं आती। हाँ। चलो, बोलो, चलो, बोलो, बात कर रहा। और? कब हो? का हाल बा? के है? अरे, कैसे का छुअता? का करती कोनो पराई औरत कैसे काहे छुअता? अरे, अकेले खड़ी रहो, तभी मौज मस्ती नदीगाड़ू, अकेले खड़ी है तो कर काम। फिर, हाँ, फिर। आवा। लपेट दे। दाई मार बे, दाई मार, दाई मार। आवा। अरे भैया। बहुत फैंट बाज गया है मेहरारू भाई। ए बे दिलीप। छेड़बा? हाँ। अरे छेड़बा? अरे रुकी रहा हो। नहीं, नहीं। अरे उठबू की? तो का भाई, हुआ?